हेलो फ्रेंड्स, हमरे चैनल में आपका एक बार फिर से स्वागत है। आज हम बढ़िया सा एक मोदक के रेसिपी लेके आए ही, जेका बहुत ही आसान है बनाउब और एका फ्राई मोदक कहात ही। एकरे लिए हम 1 कप मैदा लेहे ही। मैदा में तनी से नमक ऐड करे, देख सकत ही, एक चुटकी नमक है। नमक ऐड करे के बाद अच्छी तरह मिला देबे नमक का। ओकरे बाद हम एमा फिर तेल ऐड करब, 2 चम्मच बड़ा हम तेल एमा ऐड करब और अच्छी तरह मोयम देबे एका। मोयम दे के लिए एका हम जब हाथे से मिलाए मिलाए के मोयम देबे, अगर लड्डू बंधे लागे तो जान लेहा कि आपन मोयम तैयार होइ गया है। और जौन मोयम देही बहुत अच्छी तरह से दीन गा है, देख सकत ही हमरे हाथ से लड्डू बांधत ही तो बंध जाता है। चला, ई मैदा हमार मोयम अच्छी तरह दे उठा। अब एका हम धीरे धीरे पानी डाल डाल के, छींटा दे दे के सान लेबे अच्छी तरह से, देख सकत ही। अब हम आटा तो बनाए लेहे ही, अब एका हम थोड़ी देर रख देब रेस्ट के लिए। अब चलते ही फिलिंग बनाए ले। फिलिंग तैयार करे के लिए जौन है, हमरे पास कुछ सामग्री है, ओका हम दिखावत ही का का लेहे ही। कटोरी लेहे ही, कटोरी में हम ऐड करब 1 कटोरी नारियल का बुरादा, एका डेसिकेटेड कोकोनट भी कहात ही। नारियल का बुरादा लेहे के बाद हम एमा डलबे आधा कटोरी शक्कर, देख सकत ही पिसी हुई शक्कर है, आधा कटोरी हम रखे ही। और दुनो चीजी के डालने के बाद हम एमा 2 बड़ा चम्मच दूध के पाउडर, जौन कहात ही मिल्क पाउडर, ओका ऐड कर देते ही। थोड़े से हम पिस्ता ऐड करते ही, आप ड्राई फ्रूट्स ऐड करना चाहें तो ऐड कर सकत ही। हम सिर्फ पिस्ता ऐड करी, अच्छी तरह मिलाए देब। 2 चम्मच एमा एक चीज़ और ऐड करब, ओका हम आपका जब ऐड करब तब दिखाउब। बहुत ही ओसे बढ़िया सा हमार मिश्रण जौन है तैयार करते ही, वो अच्छा एकदम ओके बंधे लागे, गोली जैसे नहीं लड्डू बना सकत ही वैसे बन जाए। चला, एमा हम वो चीज़ ऐड करते ही आपका दिखावत ही। हम ले 2 बड़े चम्मच मलाई, मलाई के बीच में डाल देबे और मिलाए देबे। अच्छी तरह मिलाओ। मिलाए के बाद जब हम एका बनउबे लड्डू तो आसानी से बन जाए। हम आपका बना के दिखावत ही, देखे हम अच्छी तरह हाथे से रब करके मलाई का ई मिश्रण मिलाए दे रहे। अब ऐसे हम लड्डू आसानी से बनाए बनाए गोली रख लेबे, वही से हम बनउबे मोदक। ई फ्राई वाला मोदक बहुत ही टेस्टी बनत है और बहुत ही आसान है। चला फिर आगे बढ़ाई जाए। अब हम छोटे छोटे लड्डू बनाए के दिखाए थे। एक हाथ से हम कैमरा पकड़े, एक हाथ से हम बनावत है, ये लिए हम दोनों हाथ के प्रयोग करके आपका नहीं दिखावत ही। हम बनाए के फिर आपका दिखावत ही कि हम कैसे बनाए ही। देख सकत ही लड्डू हमारा बंध गया है। अब हम चलते ही मोदक बनावे के लिए। आटा भी तैयार हो गया है। थोड़ा सा पार्ट ले ले लोई और मीडियम आकार के ओका बेल लेबे। बेले के बाद फिर हम जौन लड्डू बनाए ही मिश्रण वाला, चीनी वाला, ओका हम ऐसे रख देबे और मोदक के शेप दे देबे। हम ऐसे हाथे से फोल्ड करते ही, काहे कि हम दोनों हाथ के प्रयोग आपका नहीं दिखावत ही कि एक हाथे से हम मोबाइल पकड़े ही। चला, ऐसे फोल्ड करके फिर हम बना लेब मोदक। आप चाहें तो चम्मच से भी एके शेप ऊपर से दे सकत ही। हम ऐसे नॉर्मली शेप दे ही और फिर एका फ्राई कर लेब। ऐसे सारे मोदक हम बनाए लेबे और फिर फ्राई करेगा। फ्राई करे के लिए हम कढ़ाई का पहले ही गरम करे के लिए रख दे ही और अच्छी तरह तेल का गरम करे के बाद फिर ओका ठंडा होए देबे, तब फिर मोदक का हमका डावे का है। चला, हम दिखावत ही, हमारा तेल गरम होइ गया है और ओका थोड़ा सा ठंडा भी कर ले ही। अब मोदक भी हम अपन करीब करीब सारे तैयार कर ले ही और देखा, तेल का ठंडा होए के बाद हम एमा एक एक करके मोदक ऐड कर देबे और फ्राई कर लेबे। नॉर्मली ऐड करे का है। अगर मोदक का तेज आंच में फ्राई करब तो ओमा बबल्स आ जइहैं, ए लिए धीमी आंच में हमका फ्राई करे का है। हाँ, लेकिन तेल पहले ही गरम अच्छी तरह कर ले का है, नहीं तो तेल कच्चा रहे, फिर अच्छा हमारा मोदक ना बने। ठीक है, फिर बन के तैयार है हमारा मोदक। वीडियो हमारा अच्छा लागे, चैनल सब्सक्राइब कर लेइहैं। यही तरह और सारे जो मोदक बनाए हैं, ओका फ्राई कर लेइहैं, फ्राई करके निकाल लेइहैं और हाथ से बनावत बनावत ई बढ़िया सा मोदक तैयार कर लेइहैं। वीडियो हमारा अच्छा लगे, चैनल सब्सक्राइब जरूर कर लेइहैं। फिर मिलत ही आप सबका अगले वीडियो में। तब तक के लिए अपन ध्यान रखिए, हमरो चैनल का सब्सक्राइब करिए, तही शेयर कर दीजिए। अपने भाषा का मोटिवेट करे के लिए चैनल बनाई, आप सबका सहयोग रहे तो हमरो भाषा ग्रोथ करे। बाय बाय भैया हरन, राम राम जी, टेक केयर, गुड बाय।